अरे भैया, ए। का भैया? के है भाई तू? अरे यार भैया, हम मेहमान आई यहाँ के। अरे मेहमान है तो खेतवा में का करता है भाई? बस भैया, ये बतिया क हमहू टेंशन होता कि बतावा, हम इनकर दामाद है, हमें घरे खातिरदारी करे चाहे तो हमें जोन्हरी खेते में भेजे हन। भैया, हमार घर मृदुलपुर हौ, जाना। तो यही का करे के चला आया? हमार ई गउँवा में ससुरार है हुए भैया। अच्छा। कहाँ हुए, हमार मेहररुआ कहत रही, जा जोन्हरी होइ गई, हमरे नैहरे लेत आवा। हम आवत ना रे भैया, जबरदस्ती ठेले से बैग दे के कहा, जा भर के लेके आवा लड़किया कहीं। हम यहाँ आए, हम कहे बूढ़ा का अपने का हमें जोन्हरी दे दे, हम लेके जाबे। तो कहत रहे ना बे जोन्हरी पाक नाई ने। आज 12 दिन होइ गया जाना, एकदम जिंदगी हमार झंड होइ गई बा। का करे सरवा, ई जोन्हरी के बाल पाके, और का करे हम लेके जाई। ई त पाके ना, लेकिन भैया हमार शरीर ये पाक जाए जाना। सबेरे से भैया खाली एक के गुड़ इतना लाई भेज देई कि अला मेहमान खा, जैसे कुकुरी बिलारे के दे जाता है। हाँ, तो अरे, अरे! हाँ, तो तोहरी के न्याय मेहमान रहे तो कुकुरिन बिलारे के न्याय आदर सम्मान होए। अरे, तब तू अपने घरे जा, जब जोन्हरी के बाल तोहई ना मिलत बा, त यही का रोवत गावत है? अरे यार भैया, कैसे चला जाए यार? रतिया सारे अखिया पट्टी बांध के छोड़ देनिया। अब 52 बीघा सरवा कुल जोन्हरा बाई, अपना उड़ावा, दूसरा चिरई कौआ उड़ावा। ए भाई, हमार जिंदगी झंड कई दे मर्दवा। ऐसा ससुरार, ऐसा सार, ऐसा सारे ससुर ऊपर पर जाए मर्दवा। जा सारे, जैसे तू बाटे, वैसे तोहार सास ससुर बाटेन, वैसे तोहार सार सारहाज बाटेन। रोवा ही मरा। ए भैया, हम कहत रहे बाहरवा निकले के रस्तवा हमें बताए देता भैया। नाही भाई, तोहका बाहरे निकाल के चलब, तोहरे रिश्तेदारन से हम झगड़ा करब का? ए भगवान, सात दुश्मन रहे तब वो ऐसन सार सारहाज ससुरार ना दे। ए भगवान। रोवा, रोवा ही हम चले भाई। ऐसा जोन्हरी के बाल सरवा ऊपर जाई, कैसन जोन्हरी के बाल आए। चिरई उड़, कौआ उड़, चिरई उड़।